बढ़ंती बनाए रहे, रोजी पोजी महिया बढ़ंती किहा महतारी। बहुत बढ़िया पतुआ मिल गई बहिनी बाबू लोग हम्मे, रोजे पूजा पाठ करत हीने। जब से यह घर में आए हैं, तब से यह घर के सुख शांति बना रहत है। जय हो माता दी, हमार भक्ति स्वीकार किहो महतारी। लियो सासू अम्मा, आरती लइ लियो। हाँ, हाँ, दुलहिन, लाओ आरती लइ ली। गोड़ धरी थन अम्मा। जिया, जिया दुलहिन, दूध नहा पूत फलो। बैठो सासू अम्मा, हम चाय बना के लइके आइत हन। अच्छा दुलहिन, जाओ, जाओ बनाए लाओ। बताए तो बहिनी बाबू लोग, इतना बढ़िया पतुआ पाए कहिया, हमार जिंदगी धन्य होइ गया है। हमार बहुत सेवा जतन करेलिन। इतने खाली नाहीं, जब से हमरे घर में आए हैं, तब से हमरे घर में बहुत बढ़ंती भा है। बियाहे से पहले हमार बेटवा यहर वहर नौकरी खातिर दर दर के ठोकर खात रहा, लेकिन नौकरी कहूँ नहीं लागे। अंतिम महिया बिना नौकरी कहिया हम अपने बेटवा के बियाह करे के पड़ा। ओकरे बाद बताए थे बहिनी बाबू लोग, जैसे बियाह कइके या दुलहिन के अपने घर में लइके आए ने, तैसे समझो हमरे घर में लक्ष्मी कहिया बास होइ गए हुए। दुइये रोज के बाद हमरे बेटवा कहिया नौकरी लाग गए। ई का बेटवा, इतना सुबेरे सुबेरे कहाँ जात हो? ओ, बताई ना अम्मा, हम ऑफिस जाइत हन, तनी जल्दी बुलाए रहे, आज हमार जरूरी मीटिंग है। अच्छा, अच्छा बच्चा, जाओ तो अब काव कही, खानवा खा लियो तो तब जाते तो ठीक रहते। ए जी, रुका रहो, तोहार फोन आया है। हेलो जी, हैंड फ्री करे हन, बतुआ लियो, कान का तोहार सेठ जी फोन किहे हैं। हेलो, हाँ सर, बोलिए। मुबारक हो दीपक, आपका मेहनत और आपका काम देखते हुए मैं आज आपको कंपनी का मैनेजिंग डायरेक्टर बनाता हूँ। क्या कह रहे हैं सेठ जी, क्या मैं सच में कंपनी का मैनेजिंग डायरेक्टर बन गया? हाँ दीपक, इतना ही नहीं, कंपनी को इतना प्रॉफिट में लाने के लिए कंपनी के तरफ से मैं तुम्हें 1 करोड़ रुपया देता हूँ। क्या कह रहे हैं सेठ जी, मुझे तो विश्वास नहीं हो रहा है। मैं सच कह रहा हूँ दीपक, तुम्हारे अकाउंट में 1 करोड़ रुपया मैं जमा करवा दिया हूँ। अभी देखना, थोड़ी देर में तुम्हारे मोबाइल पर मैसेज आएगा। हाँ, हाँ, हाँ सेठ जी, मैसेज आ गया। हाँ दीपक, तुम कंपनी चलाओ, मैं तुमसे मिलकर तुम्हें मुबारकबाद देना चाहता हूँ। अच्छा, अच्छा सेठ जी, फोन रखिए, मैं आ रहा हूँ। का भा बच्चा, का सेठ जी कहत रहे? अरे अम्मा, नाहीं जानत ही, हम करोड़पति होइ गए ने। हमार मेहनत देख कहिए, कंपनी हमें मैनेजिंग डायरेक्टर बनाइसी और ऊपर से ही 1 करोड़ रुपया दिहिसी। हाँ जी, सही बात कहे, हमरे करोड़पति बन गए ने। अच्छा मलकिन अम्मा, अब हम जाइत है कंपनी, कान का सेठ जी हमें बुलाए हैं। अच्छा ठीक है बच्चा, जाओ, संभाल के जायो। ए जी, हम रोजे पूजा पाठ करत रहेन, शायद वही कहिए नतीजा होए कि तू आज कामयाब होइ गया हो। तनी तुलसी मैया कहिए धन्यवाद कहि दियो तब जाओ। आ का तू हरदम पूजा पाठ वाली बात करेली, हम अपने मेहनत से कामयाब हन, अब जाए दे हमें। देखो सासू अम्मा, तनी एक माता जी का धन्यवादो नहीं कहिनी, चला गए। जाए दे दुलहिन, का करबे, तोहरे इतना समझदारी उनके अंदर नाई है। ये सासू अम्मा, 1 करोड़ रुपया पाई गए हैं, तब तो हमरे बहुत धनी आदमी होइ गए ने। हाँ दुलहिन, हमरे धनी होइ गए ने। जहिया तू हमरे घर में आई हो, तहिया से ही हमरे घर में रोजी पोजी कहिए बढ़ंती होए लाग है। तू हमरे घर के लिए लक्ष्मी हो, लक्ष्मी। अच्छा सासू अम्मा, रहा दे, हमार ढेर तारीफ ना करो, चलो तुम्हें खाना खियाए दी। अरे नाही दुलहिन, एमे तारीफ वाला कौनो बात नहीं है, सही में बताइत है ना, तू हमरे घर के लिए लक्ष्मी से कम नहीं हो। हमार तो बचपन से यह आदत है अम्मा, हम हमेशा संसार कहिए कल्याण सोचीला। हाँ दुलहिन, सही बात कही। अच्छा अब चलो खाना निकालो, खाए लिहा जाए। दीपक, यहाँ बैठ के का करत हो अकेले? अरे प्रीति, और बताओ कैसन हियो? हम तो एकदम मस्त हन, अपने बताओ। हमार एकदम ठीक है। अरे तोहार का पूछे का है, 1 करोड़ रुपया पाई गया है, ऊपर से प्रमोशन होइ गया है। हाँ प्रीति, करोड़पति बन गए न, प्रमोशन भी होइ गए, बाकी हमरे समझ में नहीं आवत है, हमरे अंदर काहे इतना बेचैनी रहत है। अरे तो बेचैनी रही नहीं, 1 करोड़ रुपया पाई गया है, इतना धनी आदमी होइ गया है, ऊपर से खर्चा कहूँ करते नहीं हो। हाँ प्रीति, ये बात तो सही कहियो, खर्चा कहूँ करते नहीं हन, कुल पैसा हमार वैसे रखा है। अरे यार दीपक, तो पैसा के कहूँ इस्तेमाल करो, इतना बढ़िया जिंदगी मिला है, मौज करो, रोमांस करो। का प्रीति, तू मजाक करत हियो? केकरे संगरी रोमांस करी? वह घिसी पिटी मेहरारू ही, बियाह कई के हम पछताइत है, ना करे हुई तो ठीक रहत। अरे यार दीपक, एमे पछताए वाली कौन बात है? तोहरे पास रुपया है, दूसर मेहरारू लइ आओ। ई का कहती प्रीति, हम केका लइ मेहरारू बनाए कहिए? का दीपक, तू एकदम बुद्धू हो का? हम कब से तोहार इंतजार करीत हन। ई का कहती प्रीति, तू हमसे बियाह करबियो? हाँ तब का दीपक, हम कहिया से परेशान हन तुमसे बियाह करे खातिर, बाकी वका खातिर तुहे पहिले अपने मेहरारू छोड़े के पड़ी। अरे वका मोटकी भैंसिया के तो हम छोड़ी दिया बे। यार प्रीति, तू हमसे पहिले कबो बतायो नाहीं कि हम तुमसे प्यार करीत हन। यार दीपक, तोहार बियाह नाहीं भा रहा ना, तब से हम तुहे पसंद करत रहेन, लेकिन बीच में तोहार बियाह होइ गई, नाते हम तुमसे कुछ कहेन नाहीं। तब सही बात कहती प्रीति, हम अपने मेहरारू के छोड़ दी तो हमसे बियाह कइ लेबिउ? हाँ, हाँ दीपक, हम तोसे बियाह कइ लेबै। ऊ अबहिन हमें थोड़े पैसा की जरूरत रहा, दे देते तो हमार काम होइ जात। अरे यार डार्लिंग, हमरे होते हुए पैसा काहे चिंता करत ही? बोलो, कितना पैसा चाही तुहें? ज्यादा नहीं, 50,000 रुपया चाहत रहा, दे देते तो हम बाद में तोहार लौटाए देते। फिर उहे बात करे लियो, हमरे तोहरे बीच लौटावे वाला बात कहाँ से आइ गे? हले, हले, पूरे 2 लाख रुपया है, ले जाओ, जहाँ लगावे को लगाओ। अरे यार दीपक, हमें 50,000 रुपया की जरूरत रहा, का करे हमें 2 लाख रुपया दियत हो ही लागे? अरे यार प्रीति डार्लिंग, अब तू ऐसन वैसन लड़की नाई हो, हमार मेहरारू हो, मेहरारू। हम तुमसे बियाह करबै, मोटको कहिया छोड़ देबै। अब तू चाहे 2 लाख लइ जाओ, चाहे 4 लाख लइ जाओ। अरे जिया हमार राजा, इतना हमें मोहात हो? हाँ तब का, तोहरे विश्वास नहीं परत है? कहा तो 2 लाख और दे दी। अरे नाही, आज रहा दियो, फिर बाद में काम लागे तो बताइबे। तब हम निश्चिंत होइके चलित है ना, बिहान मोटकी कहिया बइला देबै, आ ओकरे बाद हम तू शादी कइ लिहा जाई। हाँ, हाँ जान, चिंता ना करो, जा अपने मेहरारू छोड़ दियो, ओकरे बाद हमहू तू बियाह कइ लिहा जाई। अच्छा ठीक है प्रीति, अब संझा होए वाला है, हमहू चलित हन घरे, तुहू चलो। ए भौजी, भैया से कहि के हमें खातिर एक ठो स्कूटी लइ दियो। अच्छा, अच्छा, हमार नंदरानी, काहे चिंता करत हियो? आज आवे दो तोहरे भैया कहिया, अब कहि देबै। हाँ भौजी, हमार बहुत मन कहत है स्कूटी चलावे कहिया, खरीदवा देती तो बहुत ठीक रहत। हाँ, हाँ बिट्टी, काहे चिंता करत हियो? आखिर तू ही एक ठो हमरे नंद हियो, तुहे खातिर नाई खरीदब तो केके खातिर खरीदब? सही कहती भौजी, हमार प्यारी भौजी। हाँ, हाँ बिट्टी, सही कहत है ना, तुहे खातिर हम स्कूटी खरीदवा देब, चिंता तनी भर ना करो। ई का रे आरतिया, यहाँ का करत है बैठ के? ए जी, आइ गयो। कहाँ रहे हो? संडे हुआ, आज ड्यूटियो नहीं करे हो, तो दिना भर कहाँ घूमत रहे हो? हम चाहे जहाँ रही रे, तै के हुआ तस पूछे वाली? ई का कहत हो जी, काहे गुस्सा के बोलत हो? आखिर हम तोहार मेहरारू होई, हम नहीं पूछब तो के पूछी? हे आरती, जा, जा तो यहाँ से। हाँ बताओ जी, काहे इतना गुस्सा के बोलत हो? केहू कुछ कहिस का? हमार एक बात कान खोल के सुन लियो, अब हमार तोहरे संगरी गुजारा नाई होई, हम दूसर मेहरारू लइके आइबे। ई का जी, ई का कहत हो? कहूँ दारू वारू पी के तो नाई आ हो? दारू पी के नाई, हम एकदम होशो हवास में बात करित हन। अब तोहरे संगरी हम नाई रह पाइबे, तू हमार घर छोड़ के जा, हम दूसर बियाह करबे। नाही जी, ऐसन काहे कहत हो? हम कहाँ जाबे यह वीरान दुनिया में? ये हमार यह घरे बियाह भा है, हम तोहार मेहरारू होई, तोहे छोड़ के कहाँ जाब हम? हम कुछ नहीं जानित हन, दुनिया में जाओ, चाहे जिंदा रहो चाहे मर जाओ, हमें चिंता नाई है, हम दूसर मेहरारू लाइब। अरे जी, ऐसा ना कहो, हम तोहरे बिना जीते जी मर जाबे। हाँ तो जा मर जा, हम उहे चाहते हैं न, त मर जा, हमार रास्ता साफ होइ जाए, हम दूसर लड़की संगे शादी करबे। आखिर काहे, काहे ऐसन बतिया कहत हो? हमार कवन कसूर है, बताइ दियो हमें। चल सूत, हमरे बकवास करे भरे टाइम नाई है। हमरे समझ में नहीं आवत है, आज अचानक ये हमसे काहे ऐसन बतिया कहत है? अबहिन तक कबो ऐसन नहीं कुछ कहे रहे। ले, ले, हई बैग पकड़, जा, निकल जा हमरे घर से, हम नहीं रखब तोका। काहे बेटा दीपक, इतना बढ़िया लक्ष्मी का हमार पतोह ही, काहे का घर से बइलावत हो? हाँ तब का भैया, इतना बढ़िया हमार भौजाई है ने, काहे इन्हें घर से बइलावत हो? इनके आए सही है, हमरे घर में इतना कुल्हे बढ़ंती भा है। अरे नालायक है, एकरे आए से हमरे घर में बढ़ंती भा है, हम मेहनत करे हन मेहनत है, तब बढ़ंती भा है। अरे नाही दीपक बेटा, ई गलत बात हुए। हमार लक्ष्मी जैसन पतोह हो जाइए हमरे घर में आई, ओकरे 2 रोज के बाद तोहार नौकरी लाग गया है। ऐसा ना करो, हमरे लक्ष्मी जैसन पतोह कहिए घर से ना बइलाओ। ठीक है अम्मा, तोरे का राखे चाहत हूँ ना, तब इहे रही घर में, हम ही जाए थे घर दुआर छोड़ कहिए। नहीं जी, ऐसन काहे कहत हो? ई तोहार घर हुए, तोहार बचपन यहाँ गुजरा है, रह दे, हम ही घर छोड़ के चली जाए, तहन तू ना जाओ। नाही भौजी, ना जाओ घर छोड़ कहिए, इतना बढ़िया भौजाई हम कहाँ पाइबे? अरे भौजाई खातिर चिंता ना कर, हमरे पास रुपया है रुपया, हम तोका खातिर एक से एक भौजाई कहिए लाइन लगा देबे। आ तू हो या का खड़ी होई के ताकत ही, जाबे के धक्का मार के बइलाई? नाही जी, हमें धक्का मारे जरूरत नहीं पड़ी, हम खुदे चली जाबे। हाँ तो ठीक है, है झोरा उठाओ, चलता बनो यहाँ से। नाही जी, हमें कुछ नहीं चाहिए, हम खाली हाथ आ रहे ना, खाली हाथ ही आबे। रुक जा भौजी, कहाँ जाती चुपचाप है? जाओ अदालत में ये केस कइ दे इनके खिलाफ है, आधा हिस्सा पाई जाबे। नाही हमार नंदरानी, जब इनके हमार हिस्सा नहीं रह गए, तो इनके कमाई हिस्सा लेके हम का करबे? अच्छा हमार सासू अम्मा, जाने अनजाने में हमसे कौनो गलती होई गई होई, तो हमें क्षमा किहो। हे तुलसी मैया, हम तुहा छोड़ के जाइत हन, लेकिन हमरे संगरी इंसाफ जरूर किहो। भाई। हेलो। हेलो, हाँ दीपक, तुम अच्छे से काम नहीं करते हो कंपनी में, तुम्हारा बहुत कंप्लेन हो चुका है, इसलिए तुम्हें कंपनी से निकाला जाता है। ये क्या कह रहे हैं सेठ जी? मुझे कंपनी से निकाल देंगे तो मेरा क्या होगा? मैं कुछ नहीं जानता हूँ, तुम्हारे जैसा नालायक वर्कर मुझे नहीं चाहिए। हेलो, हेलो सेठ जी, मेरी बात तो सुनिए। हेलो। का भय, का भय बेटा, का भय? सेठ जी का कहत हैं? अरे अम्मा, बहुत गलत काम होइ गया, सेठ जी हमें नौकरी से निकाल दीन। हम जानत रहन बच्चा, जा रोक लियो, जा रोक लियो दुल्हनिया कहिए। देखो ओकर गोड़ हमरे घर में से निकला, आ तोहार नौकरी चला गए। अरे जुबान लो, ओका हम नाहीं लइके आइबे, हम दूसर बियाह करब, दूसर। नौकरी चला गए तो का से, 1 करोड़ रुपया तो हमरे पास है। जा भैया, जा रोक ले भौजी कहिए, ढेर धन के घमंड नाहीं करे के चाही। देख पिंकिया, ढेर बकवास ना करे, अब यह घर में तोर दूसर भौजाई आई। यही से कहाला बहिनी बाबू लोग, विनाश काले विपरीत बुद्धि। हेलो। हेलो, हाँ प्रीति डार्लिंग, कहाँ हिउ? आइत हन दीपक, आइत हन, ये रहिया म पहुँची हन। अच्छा ठीक है, जल्दी आ, हम ही इंतजार करित हन। अरे यार प्रीति, कहाँ रह गए? हम कब से तोहार इंतजार करित हन। का करी दीपक, हम बहुत जरूरी काम में फंस गए रहन, यही नाते नहीं आ पाएन। प्रीति, तोहरे लिए बहुत बड़ा खुशखबरी है। खुशखबरी कैसन दीपक? अरे नाहीं जानत ही प्रीति, हम अपने मेहरारू कहिया छोड़ दिहन, घर से बइला दिहन। ई का कहत हो? सही में अपने मेहरारू कहिया छोड़ दिहो? अरे हाँ यार प्रीति, तुहे खातिर हम अपने मेहरारू कहिया छोड़ दिहन है। अब चलो हमहू तुहू बियाह करा जाई। देखो दीपक, अभी एक दुइ महीना हम तुहसे बियाह नाहीं कर पाइबे। हमें पैसा के बहुत जरूरत है, हमार जरूरत पूरा हो जाई, ओकरे बाद तुहसे बियाह कर लेबे। अरे यार डार्लिंग, पैसा खातिर काहे चिंता करत हो? जितना पैसा चाही लइ जाओ, बाकी तनी जल्दी हमसे बियाहवा करो। हाँ दीपक, उहे कहत रहे ना, पैसवा दे देते, हमार कमवा हो जात, ओकरे बाद हम तुहसे बियाहवा कर लेते। हाँ हाँ, बोला बोला प्रीति, कितना रुपया चाही? ओ, बताए ना दीपक, अब की हमें 20 लाख रुपया की जरूरत है, दे देते तो हमार काम हो जात। 20 लाख है? 20 लाख रुपया का करबी प्रीति? का भा दीपक, नाहीं देबो का? अरे नाहीं प्रीति, ऐसन काहे सोचत हो? बाकी हमरे लगे 5 लाख रुपया है, 15 लाख रुपया तुहे चलो बैंक पे निकाल के दीत हन। हाँ हाँ दीपक, 5 लाख रुपया दे दियो, बाकी चलो बैंक पे निकाल के दे दियो। हले प्रीति, 5 लाख रुपया है, बाकी 15 लाख चलो बैंक पे दीत हन। ए दीपक, हमार मोबाइलियो हैंग करे लाग है, तनी एक ठो हमें खातिर मोबाइलियो खरीदवा देते हो। हाँ हाँ प्रीति, काहे मोबाइल खातिर चिंता करत हो? हले हमार मोबाइलिया ले लियो, हम अपने खातिर दूसर खरीद लेबे। देखे प्रीति, संभाल के चलाए, ई बहुत महंगा मोबाइल हुए, आईफोन हुए, आईफोन, 1.5 लाख रुपया के लिहे रहन। चिंता ना करो दीपक, महंगा सामान इस्तेमाल करे के हमार आदत होइ गया है। अच्छा अच्छा, आओ चली बैंक पहिया, पैसवा निकाल के तुहे दे देत हन। का भय अम्मा, काहे उदास होइके बैठी है? का करी बनवारी बेटवा, ये सोचित है ना कि कब तक जिलेबी बेच के तू गुजारा कर पैबो। काहे ऐसन सोचत ही अम्मा? जब तक भगवान लिखे होइहैं तब तक बेचबे करबे। ई के हुआ, ई के हुआ बनवारी बेटवा, हमरे दुआरिया गिर पड़ा? के जानी अम्मा, के जानी के हुआ, देखो तो के हुआ गिर पड़ा। ए बहिनी, उठो, उठो, के हुआ, कहाँ रहत हो, कैसे गिर पड़ी हो? का भय अम्मा, नाहीं कुछ बोलत है ने? नाहीं बनवारी बेटवा, कुछ नहीं बोलत है ने, देखो तो के हुआ। के हुआ? उठो, उठो, कैसे हमरे दुआरिया गिर पड़ी हो? ए जी, तनी कुछ खिया देते, हमरे बहुत कस के भूख लाग है। अच्छा, अच्छा, उठ के बैठो बच्चा, खियाइत हन। के हो बच्चा, कहाँ रहत हो? ए चाची, हम लावारिस हन, हमरे आगे पीछे केहू नाई है। आज 4 दिन होइ गए हम खाना नाई खाए हन। अच्छा, अच्छा बच्चा, चिंता ना करो, खनवा अभी नाई भा है, हले जिलेबी खा के पानी पी लियो। हाँ बच्चा, तू कहत हो कि तोहरे आगे पीछे केहू नहीं है, तू लावारिस हो, तो रात बिरात कहाँ रहत हो अभी हो? ए चाची, कहाँ रहबे? जमीनी पे कहूँ पेड़े नीचे सूत जाइला। ए बच्चा, तब तो तोहार बहुत परेशानी हुअत होई। हाँ चाची, परेशानी तो हुअत है, बाकी अब का करा जाए, जौन किस्मत में लिखा है तौन भोगे के पड़ी। तब यहाँ से कहाँ जाबियो? कहाँ जाबे, जहाँ भगवान लिखे होइहैं तहाँ जाबे, दर दर भटकबे। अरे नाही बच्चा, तुहे कहूँ जाए के जरूरत नाही है, हमरे महतारी पूता ही घर में रहित है न, तैसे तुहू हमन के संगरी ही घर में रहो। नाही चाची, हम तुहन के ऊपर बोझ नाही बने चाहित हन। अरे नाही बच्चा, बोझ वाली कौन बात है, इंसान होए के नाते सही है, केहू बेसहारा कहीं मदद करे के चाही। अच्छा ठीक है चाची, जब कहत ही तब यहीं रह लीत हन। बताओ कोनो काम हो तो हम कह दी। नाही बिटिया, हमरे कौनो काम नाही है। यह बनवारी बेटवा हमार जिलेबी बनाए कहिया ले जाला, रोज बेचले और खाना पानी यही बना देवा करले। ठीक है चाची, आज से हम खाना पानी बना देवा करबे, ये आपन काम संभाले रहे। हाँ बच्चा, यह जिलेबी अम्मा, तोहरे बतुआ हम जाइत हन, नहीं तो लेट होइ जाई। खनवा होइ जाई तो उतार के रख दियो। अच्छा बेटा, जा, जा बेच लाओ। या चाची, तोहर बेटवा कुछ पढ़े लिखे नाहीं है? नाहीं बिटिया, नाहीं पढ़े लिखे हैं। बचपने में ही इनके दादा गुजर गए रहे, तो हम ही अकेले रहे, नाहीं पढ़ाए लिखाए पाएन। तब चाची कितना कमाई लिया था जिलेबी बेच के ही? या बच्चा का कही, आधा से ज्यादा तो उधारी होइ जात है। 500 का जिलेबी लइके जात है तो 200 रुपया लइके आवत है, 300 उधारी होइ जात है। तब तो बहुत समस्या होइ जात है चाची, एमे तो भर्तियो नहीं निकलत है। हाँ बच्चा, का करी, उधारी में ही कम से कम 1 लाख रुपया तक बाकी होई, कुलिहे दे दिए तो हमरे अब तमाम पैसा होइ जाई। अच्छा चाची, चिंता ना करा, भगवान पे भरोसा रखो, कहियो ना कहियो मिलबे करी। अम्मा। आइ गए बनवारी बेटवा, ई केकर पैसा लिहा हो? अरे अम्मा, आज तो चमत्कार होइ गए, जितना जने पैसा बाकी रहे नाहीं, सब जने एक्के दिन लाग कुलिहे पैसवा दे दीन हमें। ई का कहत है बच्चा, सब जने एक्के दिन लाग दे दीन? हाँ अम्मा, हमरे विश्वास नहीं परत है, कैसे सब जने एक्के दिन लाग दे दीन। हमें लागत है बच्चा, तू ही हमरे घर में आए हो, तब जाके चमत्कार भा है। अरे नाहीं चाची, ऐसन काहे कहत हो, हमरे आए से थोड़ी ना चमत्कार भा है। नाहीं बच्चा, मानो बतिया, अबहिन तक नाहीं मिलत रहा, तू अचानक आइ गई हो, देखो पैसा कुलिहे मिल गए हमारे। तब बनवारी जी, यह पैसा कहिए का करबो? अब का करबे, ऐसे रखा रही, हमरे कौनो सहूरो नाहीं कि कौनो व्यापार कैली। हमार मन कहत है ना, यह पैसा सहिए तो कौनो बढ़िया मिठाई कहिए दुकान खोल दियो। हाँ बिटिया, तू सही बात कहत हो, मिठाई बेचे के इनके तरीको है, और कौनो बढ़िया मिठाई कहिए दुकान खोल जाई तो चार पैसा बढ़ के कमाई होई। कैसे होई माई, हमरे कहूँ रोड पे घर दुआर हइये नहीं है, कहाँ दुकान खोल देबे? चिंता ना करो बनवारी जी, कहूँ भाड़ा पहिया लइके दुकान खोल दियो। हाँ बिटिया, तू सही बात कहत हो, कहूँ भाड़ा पहिया घर लइके दुकान खोल दियो। ले बिटिया, ई पैसा ले जाओ, सहियत कहिए रख दियो। ये चाची, हम अनजान आदमी हन, हमें काहे पैसा दियत हो? अरे बिटिया, हमार अखिया भले बुढ़ाई गया है, बाकी हम बहुत बढ़िया से पहचानित हन, तू बहुत अच्छा आदमी हो। अच्छा ठीक है चाची, ला हम सहेज के रख देत हन, बाद में ही सही दुकान खोला जाई। तू ना होती तो हम इतना बड़ा मिठाई दुकान ना खोल पाइत। अरे काहे ऐसन कहत हो, ये तो अपन अपन नसीब हो, जौन नसीब में लिखा रहत है तौन कहियो ना कहियो होते है। वैसे एक बात बताई, इतना दिन से हमरे किहे रहत हो, बाकी हम पूछे नाहीं कि तोहर का नाव है। हमार ममता नाव है। अरे वाह, बहुत बढ़िया नाव है, जैसे तोहर नमवा है वैसे तू ममता घत हइयो हो। या भैया, काजू कतली कैसे है? ले लो चाचा, 500 रुपया किलो है। तौल दे भैया 1 किलो। हेलो चाचा। हले बेटा, ये 500 रुपया ले लो। हले, ये पैसा सहेज के रखो, हमरे दुकानी कहिया पहिला बोहनी हुए। ये भैया, 1 किलो मिक्स मिठाई दे दियो। हाँ भैया, हमहू कहिया 1 किलो मिक्स मिठाई दे दियो। हेलो चाचा, ये आप लियो। हले बेटा, ये पैसवा ले लियो। है, आप लिहा जाए। हले भैया, ये पैसवा ले लियो। देखो ममता, हमन का दुकान बढ़िया चले लाग है, 10-15 मिनट नाहीं भए, देखो 1500 का बिक्री होइ गए। हाँ बनवारी जी, भगवान पे भरोसा रखो, अच्छा कर्म करबो तो फल जरूर मिली। अच्छा हले भाई, कुल पैसा सहेज के रखो। या बिटिया ममता। हाँ चाची। कहित हन बिटिया, तू बहुत बढ़िया लड़की हो, जब से हमरे घर में आए तब से हमरे घर में बहुत बढ़ंती भा है। अरे नाहीं चाची, सब तो भगवान के दियन हुए। नाहीं बिटिया, हमरे समझ में आइ गा है, तू गुणवंती नारी हो। हमार मन कहत है कि तू हमरे बनवारी सहिया बियाह कइ लियो। ई का कह दी चाची? काहे बिटिया, काहे सोच में पड़ गई? हमार बनवारी नाहीं नीक लड़का है? अरे नाहीं चाची, ऐसन बात नाहीं है, बनवारी बहुत बढ़िया लड़का है, बहुत भाग्यशाली लड़की होई जे उनसे बियाह करी। हाँ बिटिया, वही नाते कहित हन, तोसे बढ़िया हमें केहू नाहीं मिली, तू हमरे बनवारी से बियाह कइके हमार पतोह बन जाओ। कैसे कही चाची, एक बात तुहन से छुपाए हन, हम नाहीं बताए हन तुहन के। कवन बात है, कवन बात बिटिया? ये चाची, हम शादीशुदा हन, हमार बियाह भा है, हमार पति हमें अपने घर से बइलाए दिहे रहे। ई तू का कहती बिटिया, कैसे तोहार बियाह भा रहा है, काहे घर से बइला दिहिन ही? ये चाची, एक ठो दीपक नाम के लड़का सहिए हमार शादी भा रहा, बहुत बढ़िया हमन के जिंदगी कटत रहा, बाकी पता नहीं कौने बात के नाते सहिए हमें घर से बइला दिहिन, कहिन जा हम तुहे नाहीं राखब, हम दूसर बियाह करबे। अच्छा भा बिटिया, हमें बताए दिहियो, आखिर यह दुनिया महिया कैसे अकेले रहबियो? केहू ना केहू के सहारा चाहबे करी। हाँ चाची, तोहार बात तो सही है, बाकी हमसे के बियाह करी? हम शादीशुदा हन, हमें के अपनाई? काहे चिंता करत ही ममता, हम तुहे अपनाइबे, हम तुहसे बियाह करबे। हे बनवारी जी, तू बढ़िया आदमी हो, कोनो बढ़िया लड़की देख के बियाह कइ लियो, हमरे संगरी काहे बियाह करत ममता, जब से तू हमरे घर में कदम रखे ही, हमरे घर में रोजी पोजी कहिया बहुत ज्यादा बढ़ंती भा है। यही नाते हम चाहित हन कि तू ही हमार मेहरारू बनो। ठीक है जी, जब तोहरे दोनों जनी कहिया ये राय है तो हम तुमसे शादी करे के लिए तैयार हन। ए चाची, तनी भीख दे दियो। अरे दीदी, दीपक, ई तोहार का हाल होई गए है? हमें माफ कर दे ममता, हम तोहार गुनहगार होई। तुहे हेरे खत्ती हम देखो दर दर भटकित हन। हे जी, उठो, उठो, काहे हमें पापिन बनावत हो? मर्द होई के अपने मेहरारू काहे गोड़ धरत हो? हे मलकिन, जब से तू हमार घर छोड़ के आहियो, तब से हमार घर दुआर, रुपया पैसा, नौकरी कुलिया चला गए, हमरे एकदम बर्बाद होई गए न। ई क्या है बिटिया, कहाँ के भिखारी हुए? अरे चाची, ये भिखारी नहीं, हमार पति हो पति, यन्हे से हमार बियाह भा रहा, यन्हे हमें अपने घर से बइला दिए रहे। कहो, तुहे ऐसे करे के चाही? मने इतना बढ़िया गुणवंती मेहरारू रही, काहे अपने घर से बइला दियो? अरे चाची, काव कही, हमार मति मारा रहा, एक ठो दूसरे लड़की के चक्कर महिये हम अपने शादीशुदा मेहरारू कहिए छोड़ दिहन। आखिर उहो नहीं हमार भई, और यनहु नहीं हमार भइन, हमार सारा धन दौलत कुलिये बर्बाद होई गए। बहुत बढ़िया भे भैया, सही टाइम पे आइ गया हो, नहीं तो हमरा दोनों जने बियाह करे वाला रहन। ई का कहा था मलकिन, तू दूसर बियाह करे वाली रही हो? हाँ जी, आखिर यह वीरान दुनिया महिया के हमार आपन रहा? यही नाते हम सोचे रहन कि बनवारी जी से बियाह कइ लेबे, हमार घर बस जाई। नाही मलकिन, ऐसा ना कहो, हम बर्बाद हो चुका हन, हमार सब कुछ लुट गया है, बाकी तू हमार साथ ना छोड़ो, हम तोहरे साथे रहे चाहित हन। ठीक है जी, चिंता ना करो, जब तू हमें राखे लिए तैयार हो, तो हम का करे जाब केहू जिंदगी खराब करे। हाँ बिटिया, तू सही बात कहियो, तुहे तुहार पति मिल गए, तू इनके संग ही रहो। हम अपने बेटवा कहिए कोनो दूसर लड़की देख के बियाह करवा देबे। ए जी, हमार नंद रानी और अम्मा कहाँ हिन? ई हमरे संघरिया ही मलकिन, वही बगलिया वाले घर भात मांग के दिए हन, खात हिन, जाइत है बुलाए लाइत हन। अरे हमार दुल्हन, इतना दिन तक हमें छोड़ के कहाँ हेरान रही हो? ऐसन काहे कहती सासू अम्मा? तोहरे बेटवा तो हमें अपने घर से बइला दिए रहे। नाही दुल्हन, जब से तू घर छोड़ के आई हो, तब से हमरे एकदम कंगाल होई गए हन। देखो ये भीख मांग के खावा जात है। का करबी सासू अम्मा, जवन नसीब में लिखा है तवन तो भोगे के पड़ी। नाही भौजी, नसीब के बात नाही है। जहिया से तू हमार घर छोड़े हियो, हमरे घर में मैसी कदम निकाले हियो, तहिया से हमरे भिखारी दलिद्दर होई गए हन। ये बिटिया, ई तो बहुत खुशी के बात है, तुहे तोहार परिवार मिल गए। हाँ चाची, हमें हमार परिवार मिल गया है, बाकी हम तोहरो परिवार बना के जाबे। तू बनवारी जी के बियाह करवावे चाहत रही ना, ये देखो हमार नंद हुए, बहुत बढ़िया लड़की है, नहीं सही है, बनवारी जी के बियाह कराए दियो। ई का कहत ही बिटिया? पता नहीं वो हमरे बेटवा सही है, बियाह करिहे कि नाहीं करिहे। अरे नाहीं चाची, ऐसन बात नाहीं है, तुहे तनिको शंका हुआ त हम अपने नंद कहिया बुला कहिया पुछा दीत हन, बहुत बढ़िया लड़की हिन। ये नंद रानी, इनके बेटवा सही है, बियाह करबी, बहुत बढ़िया लड़का है, बहुत बढ़िया इनके कारोबार चलत है। हाँ भौजी, काहे नहीं कइ लेबे, जब तू देखे हो तो बढ़िया होइहै। देखो बनवारी जी, ये हमार नंद हुए, बहुत बढ़िया लड़की हिन, पसंद हिन तुहे? हाँ ममता, हमें पसंद हिन। तब चाची दोनों जनी कहिया बियाह करवा दिया जाए। हाँ बिटिया, बियाह तो करवा देबे, बाकी हमार एक ठो शर्त है। हाँ चाची, बताओ कैसन शर्त है? ये बिटिया, हम चाहित हन कि दोनों जनी कहिया बियाह करवा दिया जाए और हमरे सब जनी एक परिवार बन के ही घर में रहा जाए। ये सासू अम्मा, का कहत हो? ये सब जने कहिया यहीं रखे चाहत हिन। का कही बिटिया, हमरे तो वैसे दर दर के ठोकर खाइत हन, हमरे कहूँ घर दुआर हइयो नहीं है, यहीं रख लिहे तो हमन के बहुत बड़ा सौभाग्य होई। हाँ भौजी, अम्मा सही बात कहत हिन, हमन के कहूँ ठिकाना नहीं है, अपने संगरी रख लेबू तो बहुत बढ़िया होई। तब ठीक है, दो चार रोज में यह सबके बियाह करवा दिया जाई। बहनी बाबू लोग, आज के वीडियो कैसन लागे, कमेंट में आपन आपन राय जरूर लिख के भेजा जाई। हाँ बहनी बाबू लोग, ये मेर बढ़िया बढ़िया वीडियो देखे खातिर हमार चैनल निर्कला दीदी कहिए सब्सक्राइब करके घंटी जरूर दबावा जाई।